ए बिमवा, हाँ। पहले मुर्गी हलाल के रसवा अंडा? मुर्गी पहले। कैसे मुर्गी आल बता? अंडा में से तब ना मुर्गी निकली। हाँ, अंडा तो अंडा दिए था। अंडा कहाँ से उठे जी? ऊ कहाँ से निकलल है? गाड़ी का। कौने, केकरे गाड़ी से? मुर्गी के। अरे मुर्गी के निकलल, मतलब मुर्गी अंडवा में से आई ना, तो हाँ। अंडा कहाँ से आया? अंडा? हाँ। खरीद के आया। कहाँ से खरीद के आया? बाजारे से। बाजारे से, के बेचले? हाँ। जो भोसड़ी, तोर पापा बोला था, जो सूट वूट पहन के आ, देख के का पहन ले। जा, चल जा। जा, चल। ए भैया। का भाई? देख, पहले अंडा आल कि मुर्गी आई? पहले मुर्गी आई। तब अंडा कहाँ से आई? सोचत रहे, अंडा जब खरीदबे, ओके तो बना के खा जाबे। हाँ। तब? मुर्गी वाला अंडा चाहिए। हाँ, तो मुर्गिया अंडवा देई ना। तो जब मुर्गियो के अंडवा में से आई, वो अंडा कहाँ से आई? अरे, अरे, बदना, बदना। चल, अब तोर बकली भी है, चल जल्दी से। अरे, चला यार, चला, चला, चला तू भाई। यहाँ आवा मर्दवा। बैठ। हाँ, बोल। अच्छा, देख, एक ठे बात बताओ ना। हाँ। सही सही आंसर बताया। हाँ, बता, बोल। देखा, पहले अंडा आई, पहले मुर्गी आई? पहले मुर्गी आई। कैसे मुर्गी आई? ये बताओ। मुर्गी कहाँ से आई? जब अंडा आई तो अंडा में से मुर्गी तब निकली। तू लोगन पुलिया है, पुलिया का करत है यार बैठ के सब जने? अच्छा, इनसे एक सवाल पूछे थी ना, देखा, हाँ। पहले मुर्गी आल कि पहले अंडा आल, बताते ना, हम कहा था पहले मुर्गी आल, तो अंडा कहाँ से आल? पहले मुर्गी आल कि पहले अंडा? हाँ। के पूछा सवलिया? हाँ। अब हम तोसे एक सवाल पूछे, तय बता। हाँ। पहले तैं आले कि तोर माई बाबू आले? पहले? हाँ। पहले हम आल। तेरी माई बाबू अइलन तबन न अइले। सारे मारा बड़ी मार तो के, पागल है का? पहले हम आली, तब माई बाबू आलन। मार। अरे भैया। अभी बता, अभी बता पहले तैं। हाँ। माई बाबू अइलन तैं अइले न रे? नहीं, देख, पहले हम हमार बात सुन। अब तैं ई सवाल का जवाब दे। तू यहाँ बैठ के देखाओ। हाँ। देख, इतना से इतना कितना भा? इतना से इतना कितना भा? हाँ। अरे, इतना से इतना होला। इतना से कितना भा? मतलब, इतना गेहूँ बोए। हाँ। फिर ओके दवाई। गेहूँ बात ना करत ही यहाँ। हाँ। तेकर नमो बतइबे, खाली इतना से इतना भा। पृथ्वी की बात करत ही। पृथ्वी एक ढिल्ला रहा। इधर, ई देखा थे, रुक जाओ, तोके देखावत। नहीं, ई ना, या, देख, या मान ले आओ। अब इसे इतना बार, इतना से इतना, इतना, कितना बार? उ जा फूटल समझ एक बार। फूटल की पृथ्विया आता रे। भाग, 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 जल्दी भाग। पागल, आई जिया बुझा नहीं बुझावा। लंबूजा बुझा। चल, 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 चल। घरे चल, अब आई जिया तो ना बड़ी मार मार भाई, पुलिया पोई का मरही चाहिए, बस।